काट देली थरिया, बलम गइल झरिया, आवत होइहैं ना हमर सैया परदेसिया, आवत होइहैं ना। हमर रजऊ परदेसिया, आवत होइहैं ना, हमर बलमू परदेसिया, आवत होइहैं ना। अरे भैया बाबू, काव कही, नवरातम में हमार झिनकू बप्पा आवत है नाचे। बहुत खुश आई दादा, अपने झिनकू बप्पा के देखब, बहुत खुश आई। जब नवरात्रि दशहरा मनावे, जब अपने झिनकू बप्पा के लइके बाइक पर बैठ के। अरे गोड़ धरत है जिज्जी, गोड़ धरत है। अरे खुश रहा ललका दखना बहिनी, खुश रहा, मांग कोख से भरी रहा, सदा सुहागन रहा, और का चाही। अरे बड़की जिज्जी, आज बहुत खुश हो दादा, कवन बात है दादा, कवनो खुशखबरी है हमारे जिज्जी, हैं? बताओ जिज्जी। तब का बहिनी, खुशखबरी तो है। आज हमरे झिनकू बप्पा बम्बई से आवत है ना, ठीक है? बनाए है पूरी सब्जी तरकारी खीर बनाई धरे है। अपने झिनकू बप्पा खरते खूब नीक नीक उनके मन पसंद दीदा खाना रखे है अपने झिनकू बप्पा खातिर। अरे जिज्जी, बड़कनू आवत हन, बतइबे नाहीं करू, आज बतावत है यू। मिलबे नाहीं करन तोरा सबसे न, उही वरियन गयन, तब आज मिलू तो बतावत है। आज आ रही है हमारे झिनकू का बप्पा। तब जिज्जी मिठाई उठाई खियाओ, झिनकू के बप्पा तोहार आवत हन बड़कनू। अरे ये हमार दखनाहा बहिनी, आइन नाई मिठाइया कैसे खिया दिया? मिठाई लेके आवत हन, बम्बहिया मिठाई लेके आवत हन, ठीक है? तोहरा सबका खियाए, टेंशन ना लिया, आवे तो देबू पहिले। दुल्हनिया, ए बड़की दुल्हनिया, कहाँ है रे? अब बोला सासू अम्मा, का गोहरावत है, कवन काम पड़ा बाटे? तो है तो है नाई मिलत बेटी समनवा, है जल्दी। ठीक है सासू अम्मा, आवत है, बहरवाई दीत है। हरिया लोला ला के नानी हरुआवे नाई कहती, हैरान बाटे और मिलावे कहती, ठीक है? अरे हमहू तो बतिया कहत है सासू अम्मा कि अब्बे आके मिलवाए दियब। अच्छा ये ललका दखना बहिनी, यहीं रुकी रहा, ठीक है? अब्बे आवत है तब चली थे घूमे। आ जाए देखे बूढ़ा कौन चीज हरवाए हैं, जब मिलवाए आई तो। ऐसे समनवा रखा रहे, समनवा, हाँ, कौनो चीजिया, लेकिन देखिहैं नाई, खाली चिल्लइहैं, चिल्लइहैं, उतनिहैं कुल। ढूंढ रही मिली नाई है, आगे बस समनवा रहे, एक एक समनवा। हाँ, चलो ठीक है, अच्छा हम आवती हैं 2 मिनट में, हेर के समनवा। ये ललकी दखनहिया भइयो हमार, आओ अपने देर जेठनिया का आरती वारती उठा, स्वागत वागत कर। अरे ये मोरे बपई रे बपई, अरे जा बड़कनू, ई काव कह दिया दादा, काहे हमरे बड़की जिज्जी जिए नाई चाहते थे, आय? बड़की जिज्जी मर जाए, आय? मने हो देखा दादा, बड़की जिज्जी जीते जीते सौतिन ला हरी हमार मैया, हमारे जिज्जी बेहोश हो जाइए रे दादा। सुबह से कितनी खुश हैं, कितनी खुश हैं कि हमारे झिनकू बप्पा आवत है नवरात्र में, जाब उनके संगरी दशहरा मेला देखे रे हमार दादा, ई गजब कह। अरे जा बड़कनू, गजब कह दिया हमरे बड़के जिज्जी, बहुत बड़ा धोखा दे दिया बड़कनू, बहुत बड़ा। बड़की जिज्जी कितना, कितना प्यार करत रही तुझसे, कितना विश्वास तोहरे ऊपर करत रही। सुबह से रखते ही हमारे झिनकू बप्पा, हमारे झिनकू बप्पा, लेकिन तू अक्को बार नहीं सोचा, अक्को बार नहीं सोचा बड़कनू, तोहर धिक्कार बा। छी, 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 हमें बड़कनू कहब शर्म आवत है। अरे दखनहा ललका, का चौकत हो, इहो तो तोहार जेठान हुआ, इहो से प्यार मोहब्बत कइली हो, ठीक है? हाँ, बहुत हमें गरियावत रही मोटकिनिया, आज ओका एहसास हुई, आज। बाटे भला भला के, बड़कनू कहत है तोहार अब इज्जतिया पन्नी उतार ले, बड़की जिज्जी से पहिले हमही, हाँ। मने हो देखा दादा, केतना तुहे मान सम्मान मिलत रहा, कम रहा, कम रहा मान सम्मान उतना बड़कनू जौन तू नवे गड़े निकले आया है, ओटची दूरी के। अरे ललका बुलौतू अपने बड़की जीजी के आरती वारती स्वागत वागत करे हमरे मेहररुआ के, बम्बहिया वाली के। अरे ये हमारे जिज्जी, हमारे जिज्जी हो, कहाँ है वो दादा? जल्दी आओ बहरवा से अपने अम्मा के लाई के लिए हमार बपई, आओ, आओ जिज्जी हो, देख ल्या, देख ल्या के आया बा तोहरे घर। अरे हमार बपई जिज्जी आओ। अरे किए हो ललकी दादा इतना बनी, अरे लाग पानी धानी दे, चाय पानी पिला। अरे हमारे जिज्जी चाय पानी पिए लायक नाई है दे हमार बपई। जिज्जी हो, अब्बा तू जस आरती उतरबू, जस आरती उतरबू कि चाह पानी कुल भुला देबू। तनी बहरवा हमारे जिज्जी, आवा हो दुआरवा पर हमारे जिज्जी हो। अरे गोरहर की भतरा काटी मार के हमें डरवा दिया था। आवत है, रुकी रहो। अरे ये हमार बपई हो, अरे ये हमार मैया न हो, गजब है क्या दादा, ई हम का देखत है अपना अँखिया से रे हमार बप्पा। हे भगवान, हे भगवान, कहाँ रे हो? ई कुल देखे से पहिले का नहीं हमार अँखिया लई लियो दादा रे दादा। देखा तो हमारे जिज्जी इतना प्यार दुलार देवक बड़कनू नतीजा देख ले हमारे जिज्जी, तोहरे जीते जी सौतनिया ले आइन दादा, हमरा सबका करजवा फाट गए। अरे ये हमार मैयन हो, तोहरा सबके तो करजवा फाट गए, हमार दिला उला कुल फाट गए रे बापाई, हम कत्थुम नाई रह गए रे हमार ददाई हो। अरे हमार रमवा, हम केतना बड़ा बड़ा सपनवा देखे रहन बपई कि हमार झिनकू बप्पा आवत आइन, बाइक पर बैठ के खूब नीक के सज सवर के जुल्फी उल्फी निकाल के जब दशहरा मेला देखे रतिया करी हमार बपई। कुल हमार नसीबवा चूर चूर है रे हमार ददाई हो। अरे हमार मैया नो, हम कहाँ जाए के बूढ़ दस मरी रे दादा। एकरे दहिजरा पुतवा के तनका भर लिहाज नाई रहा कि हमरा लड़का बच्चा रहन, काहे इस करमवा करी। अरे हमार दादा हो, अरे हमार माई हो, अरे ये मोरी मैया ने करे बनवरिया, कवन कवन कमी करे रहन रे तोरे प्यार में, आय? कवन कमी करे रहन कि तोर गोड़ नाई दबावत रहन संझा सबेरे, कि तोर कपड़ा नाई पीचत रहन, कि तोके खाना नाई खियावत रहन, काव नाई करत रहन रे, काव नाई करत रहन ऐसे हमरे प्यार में, हमरे प्यार में कवन कमी होइ गई जौन तू सौतनिया लाए रे बनवरिया रे बापाई। अरे ये हमार सासू अम्मा, तनी बहरवा दुअरवा पे चली आवा ददाई, अपने पुतवा के देखला कवन मेर करमवा कई के आवा रे हमार ददाई। अरे हमार सासू अम्मा चली आवा रे हमार बप्पा हो, हम बर्बादी होइ गया, लुट गया दादा, कहूँ के नाई रहे, ना घर के आई ना घाटे के आई रे हमारे बपाई हो। लागत अब हम बेहोश होइ जाबो सासू अम्मा, गजब कइ दीन तोर बेटउआ। तोरे बेटउआ बहुत प्यार करत रहे न हो, लेकिन पता नहीं काहे का होइ गया दादाई। इन्हें भी गड़िनिया का, दलिद्दरिनिया का है, वट चुदरी के लेके आबा, के तू करम लायक नहीं बा दिया कमरिया दादा। हमसे नीक हुआ तब कोनो बतिया नहीं रहे, छोड़ दी, छोड़ दी, दिल पत्थर रख के अपने झिनकू बप्पा के त्याग दी दादा। लेकिन हम का करे रे हमारे बप्पा? हाँ? करे बनवरिया दहिजरा पुता, कुल लाज शरम धुआ धाई पी रहे रे ने भौरा काटा है। बता, बता, दहिजरा पुता ओछिन काटा। तोका इतना प्यार दुलार से पालन पोषण, शादी बियाह करन, पतुआ लन का ही नहीं नीक रह रही है? उन्हें भी गड़नियम का रखा बाटे, अख बिदनी में का रखा बाटे रे दहिजरा पुता, बताई। मने हो देखा दादा, इतना नीक हमार पतुआ काम बूत कुल चीज में आगे बाटे। एका दहिजरा पूत छोड़ के दूसर मेहरारू लागे बाटे। चला जाना तो बता, गोड़हरिया ना टूट देन तो कहा का फलानी कहत रही, हाँ। का बताए देत हई। क्या हुआ है आप लोगों को? साफ साफ बता दीजिए। देख रही हूँ, जब से हम दोनों आए हैं तब से आप लोग हमारे पति को बस गाली गलौज दे रहे हो, ए फलनवा ऐसा है, फलनवा वैसा है, हैं? अगर आइंदा से अभी जबान चला ना तो जबान काट के हाथ में रख दूंगी, बता दे रही हूँ। हाँ, हमारे पति हो, मेरे बारे में कुछ मत बोलना, ठीक है? हम दोनों प्यार करते हैं तो शादी के लिए इसमें बुराई क्या चीज है? और हटिए रास्ता से, जाने दीजिए हमें अपने रूम में। हे, हे भतरा काटा, हे, कोशिश ना करू, कोशिश ना करू रूमवा में जाए के, ना तो गोड़हरिया छटकाए दियो, छटकाए, हाँ। अरे जब तक भर रोवत गावत रहन तब तक भर जानू, इतने नाई हार गए हैं कि बनवारी मेहरारू लाइन तो हम कमजोर होइ गए न। अब इन हमरे इतना ताकत है, तुहैं तोड़े फोड़े भर के दोनों जन के, ठीक है? खबरदार, खबरदार हमरे घर में हलू, ठीक है? दोनों परानी भाग जाए यहाँ से, बम्बई जाए कोई नवासा ले, बताए देत हई। और कहत हई बनवारी दहिजरू पूत ना तोहर हम छक्का ना छोड़ाए ना तो हमरा मोटकना नाम नहीं बनवारी मेहरारू नहीं। अरे ये मोरी मैया न करे बनवारी दहिजरा पुता उच्छिन काटा, तुहैं भगवान भगवती माई लूट के लेके चली जाए तो हम रोइब गाइब नहीं ये तोरे खरते हैं। तो इतना बड़ा हमरे साथे धोखा दे रे बनवरिया, यहाँ बता, बता उच्छिन काटा, मने केतना, केतना तोसे हम प्यार करत रहन रे, केतना तोका काव काव नाई करन, तोरे खातिर पूरी सब्जी खीर कुल तोर पसंदीदा सामान बना के धरे है, तई में हमरे साथे धोखा करे दादा। सुबह रोज गाना गाए गाए के लड़की देखना ये कहत है कि हमारे झिनकू के बप्पा ये, हमारे झिनकू के बप्पा ये, लेकिन हमारे झिनकू के बप्पा जौन में रायन दादा कि हमार दिल करेजवा कुल फाट के फाट। देखत है भैया बाबू लोग, अगर इतना जवानी चढ़ा रहा, मेहरारू लेके आए बाटे रे, हमसे बोले हुए दो चार लाठी धई दिए हुए, ठीक होई गई होत। अरे ददाई, हमें बर्बाद के ढात बा जब से एकरा घरा में, लेकिन संतोष कई कई के से प्यार कई कई के रहनी, लेकिन हमरे प्यार के इतना बड़ा धोखा दीस रे दादा, गजब करिस, गजब करिया बनवारी, गजब करिया। चलत है, अब बस 100 नंबर ना करन, दोनों जन के अंदर करवान, त हमहू फिरंगी खानदान के पतोह नाई। ऐसन नचनी नाच नचाए, वैसन नचनी नाच नचाए ना कि जिंदगी में नाच देखे ना।